चुप हो, चुप हो, त हम मार के आवत ही, तू ही रहू, उनका भाई हम लिया के आवत ही तोरे लगे। हाँ, केमू कहाँ है? ऐसे गए है। तोरे मौसी खिया का? ए, ज्यादा चीनी ले होते। हमरे पास समय ना है ना, फालतू ना है हम। तोरे बाप का नौकर ना वही चीनी लेता ही। शांति चले जा रहे तो पटक के मारब। वैसे तो हम कबो हारित नाही, आ हार जाई तो बहुत गंदी गाली दे भागी थी। अरे काहे खिसियात है? खिसिया ना, अपने बजे दिया करे देता है। ऐसा है, हम ना चाहते हैं कि घरे में और एको भैंस आ जाए। मतलब हम भैंस लागत है? भैंस भल यहाँ तू नाही। का हो दुलहिन, काहे रोवत या? अरे बताबू काहे रोवत या? हमका अंकुर मारे ने। भले तो करेन मारे। का गया हो तू, फिर कहा? कुछ ना, कहती बहुत गलत करे हैं, उनका मिल जाए तो भाई हम हाथ गोड़ तोड़ के बैठाए देब, काहे तो टेंशन लेती है तू? रोवा, रोवा और रोवा, हम उनका भाई मारी थी। बस, बस, ढेर होता है अब। उनका भाई हम काट डाउब, तू टेंशन काहे लेती है? उनका हम चिन्ना फाड़ देब, तू टेंशन न ले। हाँ, रो, और रो, और रो, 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 रोते। हाँ, बस, बस। अरे, तू कहाँ बाटे रे? काहे रोवाया? हम मारब इनका आज। और रो, और रो। चुप हो, चुप हो, त हम मार के आवत ही, तू ही रहू, उनका भाई हम लिया के आवत ही तोरे लगे। हाँ, केमू कहाँ है? ऐसे गए है। तोरे मौसी खिया का? ए भगवान, ई भौजैया आज खाए के न बनाए लागत है। कहो, काहे मारे है? अरे, वो हमसे ज्यादा बदतमीजी करता है यार, ऊंची आवाज में बोलत रही ही। तो तू ऐसे कैसे मार देहा तू? हाथे से मारे ही। भाई, हम तोका हाथे से मारब, तोका मारे के रहन तो बढ़िया से मारे होते हैं। ईटा पाथर से का? हाँ, जा, जा, मार के आवा। चलो, ठीक है। हाँ, अच्छे से मारे अब की। गुस्सान यहाँ का भौजी? हाँ। काहे का, जौन मार दिन का? नहीं, वैसे ना, जन भैंसिया। चला, गलती मानते ही, अब से तोका हम भैंस ना कहब, ठीक है? और तोका हाथे से तो हम कभो ना मारब, ईटा पाथर से मारब। ऊ का है? काहे ताहे करमोए वैसे है। अरे तू जेका भेजे रहू हमका मारे खातिर ने, वो नहीं कहन तोका ईटा पाथर से मारी।